संग प्यार मैं नहीं छोड़ना, चाहे तेरे पीछे जग पड़े छोड़ना, तेरे संग प्यार मैं नहीं तोड़ना, चाहे तेरे पीछे जग पड़े छोड़ना, तेरे संग प्यार मैं नहीं छोड़ना। निंदिया नाहीं आवत बा, का करी? सोचत रहन थोरे सूत जाबे। औंघइये नाहीं लागत, पता नहीं कब। अच्छा थोरे सूतित बाटी, एक ठो दू ठो गाना गाई वैसे तो के जाने औंघाई लाग जाए। कचाई जाए परत है, दिन भर काम कर थकी जाई थी, अब निंदियो नाहीं पूरा होत बा, तनी बस सूत गई। आहा, बड़ा बढ़िया नींद आवत बा, पेटवा ठंड ठंड लागत बा। अब तनी भर जरा जुड़ान है, बहुत आराम से नींद आवत है, तनी भर सूत लेवे के बाद आराम से अब सूते के मिली, तनी भर बहुत बढ़िया आनंद आवत है। आहा, बड़ा मजा मिलत बा। पेटवा ठंड ठंड लागत है, जान परत है कहूँ बर्फ लाके धई दिहे बा। अरे रे मोर मइया, अरे हई देखो दादा, बड़की जिज्जी के हो सूतत ही दादा, इनके ऊपर तो महक फेटार बैठा बा बाप। आज तो लागत है बड़की जिज्जी टिकट कटि गए बा, छोड़ी नाई इन्हें। आ यह मोटका घौलारा आराम से सूतत ही, इन्हें कौनो होश चिंता है ये नाई बा। मने देखो इतना करिया के नाग बैठा है इनके ऊपर, आ ये खर्राटा मारत ही, कुंभकर्ण के नींद लिहे ही, हाय रे बाप। अरे या बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी सुनत ही हो, या बड़की जिज्जी। अरे दादा, ई मोटकी तो सुनता ही नाई बा, केतना कस के चिल्लाई। अब फेटरवा जो आनकी तनिको ये हिलाई तो मारी अन्ने फन्न देना मारी काटी लियाई। अरे या बड़की जिज्जी, या मोटकी, सुनता ही नाई बा, कुंभकर्ण के नींद लिए बा। दखिनहा फोन कइके गोहराई, तब उठ भगावे गावे सपवा, यका मोटकी जगावे, नाई तो इन्हें आज काटी दिए, ये खतम भई आज। अरे या बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी सुनत हियो, या मोटकी, या घौलारी, या भैंसिया। अरे दादा, ई तो तनिको सुनता ही नाई बाय। का करी हम, कुछ तो हमरे समझ में नाई आवत बाय। हम कहे ना एक बार और जगाई, के बोलाई के जाने सुनी लिए। तब दखिनहा फोनवा करी, एक बार और गोहराई करी। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे तोहरे ऊपर फेटार बैठा बा महाभारी, अरे करिया का बाय। आहा, बड़ा बढ़िया लागत है ठंड ठंड पेटवा। ई सपनवा में जैसे तनी भर अँखिया लागत है, तैसे सपनवा में भतार काटी ललकी कान कहाँ से आई जाती गोहरावे। हाँ, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, एको मिनट शांति से जो सूते दिए। आहा, बहुत बढ़िया नींद आवत बा। आज तो बढ़िया से आराम से सुतबे करब, आज दिन भर के पूरा थकान उतर जाई। अब पेटवा तो बहुत ठंड ठंड लागत है। आहा, एकदम मजा आई गया आज तो। अरे का कही, अब ना पूछो, इतना आनंद आवत है सूते में कि का बताई। आहा। अरे दखिनहा, सुनत हियो? हेलो, हाँ दखिनहा, अरे जल्दी आओ, बड़की जिज्जी के ऊपर महक फेटार बैठा बा। अब वो कुंभकर्ण के नींद लिहे ही दादा, इतना चिल्लाने, इतना चिल्लाने, सुनते नहीं ही तनिको। अरे तनिको नहीं सुनत ही, जो तनिको सुनी लिए। अरे हम तो गोहरात गोहरात कचाई गए, अब कान का अपने बड़बड़ात ही हुए, अब उन्हें कौनो होश चिंता है ये नहीं है, सूते जागे, जल्दी आओ बहिनी तू। अरे मोर मइया हो, अरे ललका जिज्जी, तब तू सपवा के नाई भगाए पाऊ दादा। अरे बड़की जिज्जी तुम्हारी मरिया गई है, तनिको हीली जो, अरे गोहराई नहीं बहिनी तू है। अरे दादा, अरे हमारी मर गई है तो हमारे कहाँ बड़की जिज्जी पावा गई हो। अरे तू झूठ जान बतियावत रही, कुल छूट जाए बहिनी, कुछ रुपया करो दादा, नहीं तो बड़की जिज्जी आ गई। अरे दखिनहा बहिनी, कौन उपाय हम करी? मोटकी गोहराई है कब से कि हम बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी सुनते नाई ही, का कही, कुंभकर्ण के नींद लिहे बा। फिर से गोहराई एक बार बहिनी। अरे काट लेई तो ये मरे छुट्टी पइहैं मोटका। या बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, अरे या मोटकी भैंसिया। देखत हो बहिनी, सुनते नाही तनिको। तनी भर तू गोहराओ तब देखो के जाने सुन लिए। अरे तोर बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, अरे सुनत ही तोहरे पेटवा पे भतार बैठा बा दादा। करिया के बा, आ तनिको हिलू डुलू, तो तुहे आज काट लेई बचबू नाही ये मोर बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी सुनत ही, या बड़की जिज्जी। ई जैसे हमरे निंदिया आवत है, तैसे दखिनहिया ललकी सपनवा मा आए हम्मे जगावे लागत ही। का जानी का हरदम एनरन के लाग रहत बा, हरदम गोहरइहैं, हरदम बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हई त बड़की जिज्जी हऊ। हाँ, मारे ही भूत के बहाय दिहे, तनी भर सुकून से सूते नाई देती। अरे बहिनी, हम कब से जगाई थे, लेकिन उठते नाई ही मोटकी। आज एन्हे फेटरवा लीली लियई, छोड़ी नाई एन्हे। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे सांप बैठा बा तोहरे ऊपर। अरे मोर बड़की जिज्जी, देख लियो एक बार अँखिया खोल के। अरे जिज्जी, मर जाबू तू आज बचबू नाई। अरे ललका दखिनहा, तोहरे लोग हमका ही सपनवा में बोलावत हो। का गोहरावत हो बहिनी, इतना बढ़िया नींद आ रहा और सूते नाई देती हो। हाँ, नाई तो आए, आए, तोहरे लोग और डिस्टर्ब करी देत हो। इतना बढ़िया नींद आवत है, पेटवा अटवा एकदम ठंड भय बा, काव बताई तुमसे। अरे नाई जानत हो बड़की जिज्जी, तोहरे पेटवा पे महक के भतार बैठा बा। उहे तब से ललका हो, हमहू दोनों जने गोहराई थे, लेकिन तुमको मकान के नींद दिए हो, उठती भैया नाई, और सपनवा में बोलत हो कि ललका दखिनहा तुम्हें परेशान करे हैं। पहले पेटवा के देखबू। अहि रे मोर माई, अरे ललका दखिनहा, बचाई लो बहिनी, नाई आज ई फेटरवा छोड़ी नाई हम्मे। अरे हम्मे का मालूम रहा तोहरे लोग इतना कस के कस के गोहरावत हो, हमका ही सपना में गोहरावत हो दादा। अरे कुछ ला दादा, भगाओ एका नाई हम्मे आज छोड़ी, काट देई बचब नाई हम। अरे जल्दी लाओ ललकी दखिनहिया, अरे डंडा उंडा ला भगाओ रे जल्दी। अरे गोहार लगाओ, बड़की जिज्जी पेटवा पे सांप बैठा बा। अरे महक के भतार हुए, अरे बाबू भैया तो हुआ बचाए ले दादा। जल्दी आओ, नहीं बड़की जिज्जी हमार बचिहैं नहीं आज। आज चल बसी बड़की जिज्जी। अरे ललका जिज्जी, रुको, केहू गोहराओ ना। चलो हमरे कुछ कौनो जुगाड़ से बचावा जा बड़की जिज्जी, और सांपवा के भगावा जा। नहीं फेटरवा जो यक्को फन मारी तो बड़की जिज्जी तो गई काम से। हाँ बहिनी, कौनो उपाय करती हूँ, जल्दी भगाओ, नहीं बड़की जिज्जी तो गई। अरे ललकी दखिनहिया, जल्दी जल्दी कुछ उपाय कर लिया ना, आज ई सँपवा हम्मे छोड़ी नाहीं दादा। आज मार डारी, आज गए हम काम से, आज तो हमार टिकट कटि गए बाय। अरे बनवरिया दहिजरा का पूत कहाँ है? ओका बोला जल्दी, भगावे सँपवा के। अरे दादा, आज तो हम मर जा, बचब नाहीं दादा। आज ही हमें छोड़ी नाहीं साँप, आज हमार काले आए बाय। हे नाग देवता, जहाँ से आए हो तहाँ चला जाओ, अपने ठाए पर वहीं चला जाओ। हमार बड़की जिज्जी तोहार का बिगाड़े ही? छोड़ दो हमरे बड़की जिज्जी का, ये केहू कौनो दुख नाहीं पहुँचाए ही। अरे छोड़ दो हमरे बड़की जिज्जी का, हमरे तीनों सहेली है। अरे तू काट लेबो न तो मर जइहैं तो हमरे दुइये बचबा। तोसे हाथ जोड़ी है, जहाँ से आए हो तहाँ चला जाओ। ई नियर कहे सँपवा जाई। चलो डंडा उंडा लेके भगाओ, तब जाई। नाहीं दखिनहा बहिनी, अरे डंडा वंडा लइके भगइबू तो सँपवा काटी लेई, इहौ जान लियो। बिनती विनती करो, अब के जाने अब चला जाए। बड़की जिज्जी तनिको हिलियो ना, नाहीं तो आज तुम्हें छोड़ी नाहीं, काटी लेई, आज तोहार मौतिये है जान लियो। अरे मोर बहिनी, अरे ललकी, अरे दखिनहिया, बचाओ दादा, फंदवा निकाले बाय। अरे हम्मे काट लेई दादा, अरे हम्मे जा कौनो उपैया करो मोर बहिनी। अरे बड़की जिज्जी, चला गए सँपवा, चला गए। हमरे कहत रहन ना, मारो गरियाओ ना, बिनती करो तो भाग जाई, देखो चला गए, चला गए। का चला गए बहिनी? अरे हम बच गए, हम जिंदा हई। अरे दादा, हमें तो तनिको विश्वासे नाहीं है। अरे बाप रे बाप, बच गए हम तो दादा। अरे ललका दखिनहा, तोहरे लोग आए गए दादा, बचाए लियो, नाहीं तो आज बड़की जिज्जी तो मौतिये रहा। और दहिजरा का पूत बनवरिया इतना चिल्लाए, कोहाए के बाद घर में से नाहीं निकलिन है, वरना भगवती माई लूट के लेके जाए। अरे वो तो मनौते रहा होई कि एक सँपवा काट ले मरी जाए। तो ओकर राह क्लियर हो जाए, दूसर बियाह करे, हमसे तो कचाई के बा। अरे बहिनी, तोहरे ही दोनों जनी तो हमरे सुख दुख के साथी ही दादा। आयु बचाई लिहु, नाहीं तो आज तो हम तो खतमे रहन, हमार टिकट कटले रहा। नाहीं, नाहीं बड़की जिज्जी, अरे हमरन के रहा कैसन कुछ होई जाई। अरे बिनती मातर देखा ललका जिज्जी करी, आ हमहू कहन, हम कहा, हे नाग देवता, जहाँ पाए हो अपने ठाए पवाए जाओ, हमरे बड़की जिज्जी छोड़ दियो, वो केहू कब्बो अनभल नाई करे ही, भला सिवाय केहू बुराई नाई करे ही। हाँ, उन्हें छोड़ दियो, तब देखा कितने आराम से चला गई। हाँ ललका दखिनहा, तोहरे लोग ठीक करी, अब मारे वारे नाई जाही साथे पे, आए रही अपने ठाए पवाए नहीं, जाए दो, उनहू जिंदगी हुए, केहू जिंदगी लेके कष्ट नाई देवे चाही केहू के, उनहू के अंदर जीव बा, उनहू अपन यहर वहर खेलत कूदत हैं। अरे हमार मौत होत तो काट लेता, हम मरी जाए तो का होत? लेकिन चलो ठीक है, आइन चला गइन आराम से, कुछ नाई नुकसान करिन। अरे बड़की जिज्जी,